रोज रोज परेशान करत हैं ये स्कूल वाले फीस फाटा के लिए। आज हम प्रिंसिपल के भद्दरा उतार के धइन देबे, चाहे ये खुश रहे, चाहे नाराज, चाहे हमरे लड़कवा के नौना काटिन देइहैं। सच्चाई कहे में कवन डरी ही, सच जौन है ओका तो हम कहिन के रहब। आय, घंटिया जात है, कोई उठौबे ना करते। आय, निमहुर काटेन खाए खाए मटान है पैसा पब्लिक के। ये इनके ऊपर कौनो शासन प्रशासन नाय काम करत। अरे, जैसे सरकारी स्कूल के लिए दुनियन का नियम है, ऐसे प्राइवेट के ऊपर बनब जरूरी है। का भा प्राइवेट अस्पताल, का भा प्राइवेट स्कूल, इनके फीस फाटक कौनो नियम ही नाहीं है, जेकर जतना वसूल पावे ओतना वसूल ले ये सब। हेलो, हाँ, पब्लिक स्कूल से बोलत हो? हाँ जी मैडम, नमस्ते। हम पब्लिक स्कूल से ही बात कर रहे हैं, पब्लिक स्कूल के प्रिंसिपल। बताइए, क्या बात है? जैसे देखा गुरुजी, हमें ना अंग्रेजी बोले बहुत तो ना आवत है, हम शुद्ध शुद्ध भाषा में बात करे जानी थी। हमार कहना ई है कि जैसे आपके स्कूल के फीस तो ज्यादा है, ये है का पूरी दुनिया में जानत है, औकात से ज्यादा फीस लेत हैं आप तो। मैडम, ज़्यादा होने की क्या बात है? जैसे हम आपको पढ़ाते हैं, आपके बच्चों को, उसी तरह से हम जो है वो भी करते हैं। देखा, जौन कितबिया कोर्सवा से ज्यादा ठूस ठूस नाई पढ़ाई देते लड़कवन का। जितनी फीस पावत है, ओतना नाई पढ़ावते। जय घंटा और स्कूलवा में पढ़ाई जाए, तइये घंटा पढ़ावत है, समझे? हमें ज्ञान ना बतावा, पहिले सुना जौन कही हम, हमार बात कंप्लीट हो जाए दा, ओकरे बाद सफाई दे। हमार कहना ई है, जैसे फीसिया लेबे करत है, फीसी के साथे साथे अब दुकान बनाए देहे है, शॉपिंग मॉल जवन कहा जाता है, शॉपिंग मॉल बनाए देहे है स्कूल का। वहीं से लोग कपड़ा खरीदें, वहीं से लोग जूता जुर्राब खरीदें, वहीं से ड्रेस खरीदें, बैग खरीदें, कापी किताब खरीदें। अब तो पेंसिल, रबड़, इरेजर अपने स्कूल के नाम के चलाए देहे है। मने सब कुछ तो बनाए देहा, किराना के दुकान से लइके वस्त्रालय तक होइगा तोहार स्कूल। ऐसे कैसे आप बात कर रही हैं? हमारे समझ में नहीं आ रहा, आप क्लियर क्लियर क्यों नहीं बोलती हैं? जब तुहका एक गार्जियन के बात नहीं समझ में आवत है, तो का पढ़ावत घंटा है? पहले सुना हमार बात। जैसे तोहरे स्कूल का ई नियम बना जात है कि जितना भी सामान तोहरे स्कूल में लड़िका का लागे, जूता, जुराब, कपड़ा, लत्ता, कापी, किताब, सब तोहरे स्कूल के से लीन जाए, खरीदा जाए, और वह पर तोहरे स्कूल का स्टिकर लाग रहत है, हैं? तो एक बात सुना, हम कही थी का तोहरे स्कूलों में सब चीजिया के दुकनिया खुल सकत है, तो खाना पानी के दुकान ही ना खुल सकत? मने कैंटीन तो वह हम जानी थी, उ वाला ना, लंच के, जवन हम सुबेरवा उठ के महतरिये लंच के व्यवस्था करी थी, तो वहू के आपन इंतजाम कराए ले, वहू के पैसा ले लेवा का हमरे सबसे। मने जैसे खेतवा खालिन परा है पिछुआरवा तोहरे स्कूलवा के, वहीं सब्जी फब्जी बोवाए देवा करा, आ गोहूँ बोवाए द्या, आराम से सब्जी रोटी वगैरह के इंतजाम लड़कन का कराए दा, वहू के 400, 600, 1000 रुपया चार्ज लगाए दा। हमार सबके गर्ज कहे तो देबे करबे। एक बात सुनो मैडम, अगर आप लोगों को ये छूट दे दी जाए कि आप कपड़े कहीं से खरीदो, कहीं से जूते खरीदो, कहीं से बैग, कहीं से कॉपी किताब, तो आपके बच्चे के जो एक पहचान बनती है हमारे स्कूल की कि उस पे स्टिकर लगा होता है, उसी से बच्चे पहचान जाते हैं किस स्कूल के हैं। तो उस हिसाब से हम लोग उसका लगा देते हैं। खाने का है, अब आपके बच्चे को जो पसंद है आप अपने हिसाब से करवाएंगी ना, आप अपने हिसाब से बना के देंगी, इसलिए खाने का इंतजाम नहीं किया जाता है। और खाना यहाँ कौन बनाएगा इतना? अब बेचने वाले हैं तो दुकानों को ठेका दे दिया गया, वो अपना बेचते हैं। मने खबवे खातिर काहे महतरिये परेशान हो, हम यह लिए फोन केरन। और तो आप सबका मर्जी जवन रहे वह करबे, लेकिन एक चीज यह है, जैसे दुकानन का ठेका दे देहा कि हमरे स्कूल के ड्रेस बेचा, हमरे कापी किताब, तो का इतना जायजा ना ले लाए कहा कि एक के चार का लेता? जवन कापी 45 रुपया का मिलत है बाजार मा, उ तोहरे सबके दुकान पर स्कूल के अंदर 75 रुपया का मिलत। कहो, सिर्फ नौना लिख देहे से कापिया पा अतना दाम बढ़ जात, एक लिखइया छपइया का अतना एक एक कापी पा है, हैं? अरे, कुछ तरीका होत है, तरीके से वसूला तो आदमी समझबो करे, और जब कौनो तरीके ना है ना तोहरे वसूले के, तो ऐसे बोला जाए तोहरे सबका, फिर बोल दा तो छनछनी लागत है। चला रखा, लेकिन इतना कहि देन कि पढ़ाई का ना अब शॉपिंग मॉल यानी बिजनेस बनाए देत गया और कुछ ना। थोड़ा ढंग मा फीस ला, थोड़ा ढंग मा रहा जा तो नीको लागा। कहो दीदी बहिनी लोग, कहो बाबूजी भैया लोग, बता हम सही कहेन कि ना? ये सब बिजनेस बनाए देहे कि ना बनाए देहे? अच्छा, एक बात तोहरा सबके हमहू के ना नीक लागे, तो इतना बड़ा वीडियो देख लेत है, कुछ न कुछ सीख लेत है वीडियो से, अच्छा लागत है तो का लाइक और कमेंट ना कर सकता? कमेंट करा करा, लाइक करा करा, हमका फेमस कइ दे जा, हाथ जोड़ी थी, तोरे गोड़े गिरी थी।